का रे मोटकी भैंसिया, तोके कब से तैयार होवे कहत ही रे, अब तक तो का करत रहले रे मोटकी भैंसिया? कब से तोके कहत ही तैयार होइ जो, तैयार होइ जो, तोरे सुनइया ना देत बा, जैसे कनवा में ठेठी डारी लेली है। एकदम से बहिर होइ गई रे, बहिर होइ गई ही मोटकी। आहि रे मोरी मइया, बनवरिया दहिजरा क पूत, अब त मोर मोटाई निहरबे रे। नाई रे भैंसिया, अबहीं त मोटी कहाँ ही रे, अबहीं त एकदम दुब्बरी पातर, एकदम हीरोइन ही है, मोटी ना, अबहीं भैंस ना है त। कुल हमरे घर का अनाज खा खा वरवा नौली, अबहीं कहती कि हम मोटा ना हई। 10 बीघा के अनाज, गेहूं, धान यही पेटे में, हथिनंदनवा वाले पेटे में खाए के हजम कै नावैली, अबहिन कहत बाटी कि अस नवस। का रे दहिजरा पूत बनवरिया, हम ही अकेला खाइले रे, तैं ना खाते? अपने बहिनी से ढो ढो देले, हम तो कहते खा नाई ला। हमरे खेते में उनका त का देले त का तोर का होत है? का रे बनवरिया दहिजरा का पूत, त का करे बियाह कई के लैले रे, तोके रड़ुआ रहे के चाहत रहल, अकेला रहे के चाहत रहल रे, तोके अकेले। जब तोके हमार खाब पियब मोटाई निहारे के रहल है। देखू भैंसिया, अब करकच मति कर, जीव कचुआव मति तैं, अब जल्दी से तैयार हो जो, हमरे दीदी के चले के बा, जितना कुछ सर सामान हो रख ले, हमरे दीदी के लइके चले के, हाँ, हमार दीदी कहले है लइके आए। जब हमरे दीदी के कुछ लइ जाए के परी, तब तैं ऐसे झगड़ा करबी। बगैर झगड़ा के तो हमरे दीदी के कौनो चीज ना दे सकती रे भैंसी अपने मन से तैं। आई रे मोरी मैया बनवरिया, अब त मोके ऐसे कहबे रे। अगर तोके अपने माई दीदी के जाए के रहल होत ना, तब जे तैयार होके तब बन ऐसे बैठ के कहले होती, बनवरिया दहिजरा पूत लिया के हमें ना चलत बाय। बतावा, का हम लेके जाए अपने माई बहिनी के दे देनो, बतावा। हम अपने माई बहिनी के दे ना आइले, तू बाकी लगा देला, तू ना देता। तू तो तीसरी अपने दीदी के पठौते रहा ले, आज तो कहत बाटा दीदी के चल सामान लेके। माँ तो तैयारी होइ गई हमरे दीदी के चले खातिन। कब तो जाली रे हमरे दीदी के, कब जाली तैं? चला ठीक है, चला। का तैयार होई, ऐसे ना चल पाए? जैसे लागत है तोहार दीदी बड़की रानी महारानी है, उनके घरे जाए खातिर सजाए के परी। अरे उनके घरे जाए में का सजाए के है, वैसे चल जा। काहे ना बतियैबी रे मोटकी? उ तो पता लगा, जब तोके नैहरे जाए के रहत तब पता चले, जब तैं अपने दीदी के जाती तब पता चले। तोर दीदी बड़की है ना रानी महारानी? अच्छी तोर माई रानी महारानी, अच्छी तोर दीदी रानी महारानी ना, बाकी सब हमरे भिखारी हवे। हमरे सब तो रानी महारानी है, तब का तोहरी नहीं भुखमंगा सब? जैसे तोहार दीदी रोज तीसरिया भीख मांगे पहुँचल रहनी। मोर भैया मोके हई दे दा, हऊ दे दा, हरदम मांगती रहनी, जैसे मालूम पड़ल वो नहीं खाली कुछ चीज हुआ है हमरे घर में। मरी मरी खेती बाड़ी में कुल हम ही करीला, तू है खाली अपने दीदी के हरदम हरदम देवे के लागाला। अपने माई दीदी के दे दिले तो का उतना करीला, वैसे ना देला, बगैर कैले ना देते। जब तक हम खेतवा में ना करी त ने, तब तक खेतवा में होत ना है। एक बात हमहू बताइ देते, वो चौराहा पर रहले ना, खेतवा में का कमवा ना हो जाला, वैसे बोझ ओझ के फरी ना जाला अपने। का रे मोटकी, तब हमसे तो झगड़ा करबी रे, हमरे दीदी के ना चलबी? नाही राजा, का करबा, का कर लेबा हमार? कुछ कहवे ना पइबा, हमार जान ली है, एक बात बताइ देत हई। अरे मोटकी, हम तोके ज्यादा छूट दे देल हई ना, तब तैं हमरे मुड़ पर चढ़ के आज नाचत ही, टांडो करती है। अरे अगर हमहू कुल्हिन के नहीं मरले गरियौले होइत ना, तब याद तोरी आवाज निकरती ना है। एक काम कर बनवरिया, आज तो हम मरबे कर, मारू आज हमें, मारू आज तो हमें, तब बताओ थे कैसे मारी होली। मनैया जब मारे ना, वो भुला जाए हमरे लगा। ठीक है बनवरिया, हम जाती अपने माई के, तोरे दीदी के ना जाते, अपने दीदी के ही बुला ले, अपने दीदी के एक काम कर, बुला के ही लेके रह। ठीक है, एक काम कर, तैं जो अपने माई के जो, हम अपने दीदी के हन जाते हैं। अपने माई के हन से एक काम करे मोटकी, हमरे घरे कहियो लौट के आए मती। ना आइब रे बनवरिया दहिजरा पूत, ना आइब। तो अब की सरसों गेहूं काट पीट दाव धरू, तब तोके पता चली कैसे कई जाला, कैसे दई जाला। खाली देते के ना निक लगल, करहू के पड़ाला। लगत है सही मोर मोटकी गुस्सा होइ गई। अगर सही मोर मोटकी रिसियाई चल जाई नैहरे तो मोर काट दाएं कैसे जाए जाई। ठीक है, अपनी मोटकी के मनसवा ले पहले एक काम करी। अरे हमार झिनकुआ के मम्मी, रहा तो तू नैहरे जाए के है ना, हम अपने दीदी के जब हमने रहल जाई अपने घरे आराम से। सही कहती ना झिनकुआ के मम्मी? सही में हो झिनकुआ के पापा, तू मोके बहुत मानल, मैं जानत रहल तू मोके नैहरे ना जाए देबा। देख ले मोटका दो भैंसियों के, जब हमरे दीदी के ना जाए के पड़त त कैसे खुश होती हैं। का करी, अब अपने फायदा के नाते रोकही के पड़त बा भैंसिया के। भैंसिया के ऊपर इतनी गुस्सा लगत है, मन कहता भगा दी भैंसिया के। का हो झिनकुआ पापा, का सोचत है मने मने? इहे सोचत है रे हमार मोटकी, जाई बाजारे, बाजारे से तोके चाट, चाउमीन, समोसा मोसा लेके आई। सही में हो झिनकुआ पापा? ठीक है झिनकुआ पापा, जा तू चाट, चाउमीन, समोसा लेके आवा, हम चली लकड़ी उकड़ी उठाई के घर में रख ले, साझे का खाना नहीं कैसे बनी। ठीक है तब रे हमार मोटकी, हम जाते बाजारे, तो अपन जो लकड़ी उकड़ी रखूं। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। अच्छी अच्छी वीडियो देखने के लिए दीदी कार्टून ऑफिशियल चैनल को सब्सक्राइब करिए और हमेशा मस्त मस्त वीडियो देखते रहिए।